ए बहुत हमका मारत ही साहेब। तोहार पतोह जानतो निक बा, लेकिन एकर दांत हल्का किरान बा। साहेब। हाँ। बजबो तो एकदम मेंटेन कीन बा। चुप रहा यार, हम बात करत ही ना। ठीक बा। हम देखत ही। ठीक, देखा। तू ना देखा। ठीक, ना देख। करिहइयाँ पिराई, करिहइयाँ पिराई, मोरे बारे पिया। कहतू ता धना अपन माई बोलवती, कहतू ता धना अपन माई बोलवती। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, तोहर मायू ना मोरे मने भावई पिया, उ तो पूतो भतार गरियावई पिया, करिहइयाँ पिराई, करिहइयाँ पिराई मोरे। ए बूढ़ा। का हुआ है? खाली बैठ के करिहइयाँ पिराई, करिहइयाँ पिराई गावना ही गावत रहबू, हमें कुछ पैसा दे, जाते बजारे। कैसन पैसा? कैसन पैसा, कैसन का होत है? तोहार रोज एक एक चीज घटाई रहत, रोज जब देखत तब बजारेन, बजारेन जाई जाई लगाए रही हूँ। देखा, ठीक से हमें दे दे, हम तोसे ना सबेरे के पहाड़ लड़ाई नाय करा चाही, पैसा मांगत ही द्या। तो का हमार मूड खराब बा का, तोहरे मुँहे लागे चाहत ही? हाँ तो पैसा दे, हमें बजारे जाए का कुछ काम बा, हमार सारा सामान खतम बाटे। पैसा जना बूढ़ा के दे, बूढ़ा जौन आए खन के गाड़े हैं अपने भतारे से मांगे। कहाँ से भतारे से मांगी? तो का हमसे मांगत हू, हम धरे ही का? भतारे देत होत ना, तोसे मांगे जरूरत ना पड़त, तो आगे आई हाथ ना फैलात कि हमें दई दा, दई दा, दई दा। हाँ, तो इतना हमरे लगे बाढ़ ना आवे, तू रोज तीसरे दिन बजारे जा, और हम जौन आए इतना धरे है, तो का हलोर हलोर देहे जाई। सीधे से कहत ही पैसा दई दा, नाहीं तो भाई जानती है का करब ना? का करबू? अब भाई जानती है? नाहीं, तू का करबू? उचार के लोथाल लोथाल दई मारब तो का। तोहार इतनी हिम्मत बा? हाँ, बा। तू बूढ़ा के मारबू? हाँ, मारब। अरे, रत के शरम करा, गाँव में और कौनो पतोह मारत ही अपने बूढ़ा के, तू ही न मारबू। हाँ, तो तू तनी शरम करा, गाँव के ना कौनो मेहरारू ना मनसेधू से पैसा ना मांगतीन, ओमे सास मलकिन होतीन, सास से पैसा मांगतीन। जब तो हमार मनसेधू कमात रहा ना, इतना पैसा ले आवे, कुल तरन तरे गुलिया के धैले रहू बसके में। अब अरे, तब हो खूब कमात रहेन हैं, 10,000 रुपल्ली कमात रहेन, उही नूने साबुने भरे में होई जात रहा, मार हम खन के गाड़े है, तोहका दई देब जवन। जौन पेंशन पावत हूँ, पैसा दे ली जाओ। हम अपन पेंशन का करे दी, हम केहू के न देबै, उ सरकार हमें बदे देत है, हमार बुढ़ापे में काम आई। तो हम का करी? बहरी बिया फोरी? जा, हाथ गोड़ पैर चलावा, कमा अपन जवन। पैसे ना मांगे। अरे हे, छोड़ दे, कहा थी। पैसा। आ, देबू ना। ना देब रे, ना देब। पैसा दे दे सीधे। नहीं, ना देब, हट जा हमरे लगे से। दे पैसा। अरे पैसा हम ना ले हई, छोड़त यही। आज हम तुमको बतावत है, रुका। कहाँ भाई, छोड़ दे। अरे, बताओ जबान। अरे तू जा रे, बताओ जबान, पैसा देबू ना? करे, तोरे ना चुल्ला शरम बा? लाज शरम बतावत है हमें। जब पैसा मांगब तब इनके आग लगी रहे, धुआं फूटी रहे, पैसा ना आए, खतम पैसा, खतम। अब तो देत रहे ना, अब उहो न देबई। देबू, ना देब, देखी तो, पैसा ना देखी तो कितना मारत है, मार के पैसे निकाल लेते ना, तो निकाल लेते, मारिन के निकाल ले। अब तो हमार जीव चला जाए ना, तब तो का ना देबई। तोहर बसको तोड़ के ना, पैसों को जितना निकाल ले। हाँ, जा निकाल ले, जा। और शाम तक पैसा रखे रहू। अच्छा। नहीं, याद देखू तोहर का हाल करब। नहीं, का करबू, दाग देबू हमका? तो कैसे ना, चल दोनों पीर डोकरिया ने निकल जाबू, बताई देते। हाँ। आग लगाओ ना। ना देबई, जा, ना देबई। ऐसा हरहट पतोह ना भगवान केहू के न देई। ओफर पर जाई, इनका रोज घटा रहत लाली लिपस्टिक हो। पैसा दे दे, पैसा दे दे। मारे हैं एकदम चबाई आवत यहीं जब से आई यहीं हैं। अरे राम हो, इतना तेज दबा के मारे से न कहिए कि रच्चे ए बूढ़ा, ताला खोले है, लेकिन हमें उनमें 1 रुपया मिला ना है। तू बताओ, पैसा कहाँ रखे बाटू? हम कह दे, हमरे लगे पैसा ना है, तो काहे के हमरे जिए के पड़ी है ताई? कहा तो बूढ़ा पैसा दे दा, तो हम शॉपिंग करब, चाहे तोरे लहासी पर से हमें शॉपिंग करई पड़े, लेकिन करब जरूर। तोर इतनी बड़ी जिद बाटे? हाँ, तो अरे माई रे, लग जा रे। नहीं। ये कहो तो नहीं। ना, तो मारबू तू हमका, हाँ? मारबू तू? अरे बाप। अरे माई! आय, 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 मर जाबे, कहिया टूट जाए। आय, तो का ना? ओ माई रे। छोड़ा बना हम। ओय बाप रे। छोड़ा बना, छोड़ा बना। हाँ, बताओ। बताओ, पैसा देबू कि ना? अबे पैसा भला है। पैसा ना रे। तोहे जान प्यारी है कि पैसा देबू? पैसा ना, मर जा, छोड़ दे। पैसा, पैसा, नहीं, पैसा, पैसा। कहाँ लागत है? कहाँ लागत है बूढ़ा? ऐसे ना मनबू तू। ऐसे ना मनबू तू। अरे भाई हो, ई तो मारी डाए हमका। तो कहाँ आय, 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 आय। बताई दे। दे दे पैसा। हाँ, पैसा ना आए रे। पैसा देबू ना? अरे ना, तो हम बेलना में हम भर के निकाल ले। अरे राम हो, तोरी नाई पतोह केहू ना मिलाई। छोड़ दे अब। पैसा दे। हाँ। हमें शॉपिंग करे का है। हाँ, हमरे पास कोनो सामान नहीं ना। हो, आई राम हो, ई हरामखोर ना हमका जिए से मारी डाए। अब हम ना चलत ही एकरे नामे से कंप्लेन करवाउब। अरे राम हो, इतना मार मारेस कि करिहाई नाहीं सोझ होत बा, कैसे उठी? जात ही पुलिस के लगे ना, आज कंप्लेन लिखाई के हम आइत है इनके नाम से। ये हमार कुल तिजोरी हड़पे चाहत ही ना, इनका हम बताइत करे रे। का हो? हाँ साहब। ई का करते हैं? साहब, बेल्ट वेल्ट ना मिले, रस्सी लाए बान्हे, खजुआत बा त काउ करी? अरे, तेस करबे? ठीक, ना करब तो ओकर दिक्कत होत बा। एक काम करा, जानते हैं? हाँ। कौनो भोजपुरी गाना बढ़िया सुनावा, लहरदार। लहरदार? हाँ, तगड़ा सुनाओ। चलाओ तगड़ा गाना। साहब, गाना वाना तो ना गाए पाइत हम। तो गाना ना गाए होता तब काहे भर्ती होइ गया है? का करी साहब, मजबूरी रहा, होइ गए भर्ती। तो सुनाओ गाना, जान तो थोड़ा मनोरंजन लेके आए। ठीक साहब, एक गाना याद आई बे। सुनाओ। कारी हैया के सैया ई मसाज करी ने। रुक जा, बहुत दार। हाँ, होइए। अब हम सुनाई? हाँ, ठीक साहब, गावा। हाँ? हाँ, गावा। तोरे सहूर ना आइबे। हाँ, गावा। हे साहब, हे। अब हाँ, चदरवा हम धोवावत है, कब गोड़वा नीचे करत बताई। चुप रह, पट्ट से मारब। हम धोब वोब न, बताई देते ही। हाँ, ठीक है। हाँ। हाँ। सुनाओ दे। हाँ, गावा। सुनाई? हाँ। अरे आवा बैठा फॉर्च्यूनर पे, गाड़ी बा हचकौआ। अरे आवा बैठा फॉर्च्यूनर पे, गाड़ी बा हचकौआ। हजारा देबै गोरी, तू बैठ जाओ धरौआ। हजारा देबै गोरी। देख लिए? चक्का या खड़ी पे, फॉर्च्यूनर और चूनर ना भी, ठीक बा? चला ठीक है, एक काम करा, जानते हैं? हाँ। हमरे बड़ी तेज पियास लाग बा। हाँ। तू जा डब्बा में पानी भर के लावा। अब वहाँ जाब लावे के वहीं बगलिए से ठोक दे, ठीक बा? तुरंत भर के लेके आओ। पानी भर के अच्छा से लावा। ठीक बा, जाते ही। सरकार हुइयाँ पुलिस चौकी जंगले में खोल दे बा, ना अच्छे से घर बना बा, ना कुछ बना बा, ना पतरा, ना लेंटर, कुछ ना बे। अब यहाँ पेड़ के तरे बैठा दे, यहाँ दो ठो कुर्सी, एक खटिया दे के, और ना कौनो व्यवस्था बा, ना कौनो नलका बा। अब पानी जौन पिए के होत है, जाके हमसे भर के लेके आई थे ओथा में से, नलका पर से आनते ही से। पहले तू पीबे? साहब, का हमरे पियास नाई लागत? तो पहले साहब है, पहले हम पियब। ठीक बा। हाँ, ठीक है। थोड़ा आराम ही से। पनिया का तुम गढ़ा उढ़ा में भर के लाया का यार, गरम बा। अरे साहब, यहीं से देखत ना या तोर अँखिया मोतिये बिंद होई बा। देख नहीं पावत हा तू। बस कर, हम बार बार जाबो अब ना भराई। एको केस ओस मिलता ना बे। हाँ। साहेब है। हाँ। पकड़, पकड़, तू हट जा। साहेब हो। तू हट, वहाँ बैठे। बैठे, अम्मा, बैठे। हाँ, सटाइल लगा, सटाइल है। तू जा यार बाहर। बोला। साहेब, हमार रिपोर्ट लिख दें तो। बताओ, का बात है? पहले बताओ, बात का है? हमार एक ठे पतोह ने, हाँ। इतना हमका आज मारेस, इतना मारेस कि कुल जो है करिहाँ अरिहाँ पिरात है। हम जौन पैसा कौड़ी धरे रही थे ना, कुल तारा तूर तूर ले लेत है। पतोहिए तोहार निक बा? हाँ, निक बा पतोहिए। तब बतावा तू। लिखा। नाम बतावा। नाम है ओकर चंपा। ओकर नहीं, अपन बतावा। हमार नाम है चमेली। चमेली? हाँ। गाँव का नाम? गाँव का नाम है रसिया। रसिया। हाँ। और तोरे पति के नाम? उनका नाम है झबरू। झबरू? हाँ। झबरू। अब बतावा, जौन केकरे खिलाफ तू एफआईआर करे चाहत हऊ? अपने पतोहू के नाम से। ओकर नाम बतावा। ओकर नाम चंपा हवई। चंपा के खिलाफ? हाँ। अब का चाहत हऊ तू? हम ये चाहत ही कि अगर रहाई हमरे घरे त कायदे से रहाई, और नाहीं त साहेब रोज जानत हा अतरे दिन मार्केट करे जात हिन, हमसे रोज पैसा मांगत हिन। अब हमरे लगे इतना पैसा नाहीं, हम नाहीं दे पाई त हमका मारत हिन, चढ़ चढ़ दिन अब हमरे मारत हिन। तो चाहत का हुआ हो? हम तोहार कला नाहीं जानित। अरे हम इहे चाहत है कि हमका वो ना मारे पीटे, हम उनका पैसा कौड़ी ना देबई। तो अपनी पंचायत जो है अपने गाँव करा, ठीक है? ये थाना पाए, थाना वाली बात करा। तू का चाहत हो, उनका सजा दे कि ना, ये बतावा। हाँ, सजा तो देबे करबा, उहे तो हम चाहत ही। तो ई बात करा, फालतू बात ना है। बताउबा तब ना, हम एका कुल ना जानी थे। तो ना जानी तो तब का आए हो थाना पे? इतना जानी थे कि रिपोर्ट लिखाई जात है। रिपोर्ट। तेज से बोल, भगावे चाहत है का? चुप रहे। चौकी पे आए हो तो यहाँ जौन है ना, यहाँ सिर्फ सजा के बात हो, उनका का जेल में लाके डाली या फिर का तोका डाली जेल में? बोला। नहीं, उनका लाके जेल में डाला। ठीक है, रिपोर्ट तार पूरा बनाई दे है। हाँ। रिपोर्ट के जानता है, एक कॉपी जौन है ना, हवलदार है, टू कॉपी करा के लेके आवा। ठीक साहब। दो कॉपी करा के ला जल्दी। ठीक बा। हाँ, तुरंत लेके आवा। एक कॉपी जाने तू अपने पास रखा, एक कॉपी हमारे पास। ठीक है। हाँ? हाँ, ठीक बा साहेब। अब्बे हम तोरे घरे दौड़ब आइत है, हाँ? ठीक बा साहेब। दौड़ब आइत, उनका तुरंत हम पकड़ के उठा के लेके आइत है। हाँ, उठा लेके। और तू टेंशन जिन लो, बिल्कुल जेल में उनका लाके ना सड़ा देब। ठीक है साहेब, तोहार बहुत बहुत जौन है ना, आशीर्वाद रहे हमरे ऊपर। हाँ, और कौनो दिक्कत कुछ और? और कौनो दिक्कत ना भैया। ला साहब, पकड़ा। पकड़ा, एक कापी का अपने पास रखा। ठीक बात है। एक हमरे लगे रहे। और सुना, हाँ। अब तोहार एफआईआर रिपोर्ट लिख ले आई, लाओ कुछ खर्चा पानी देता हूँ। साहेब, पैसवा तो घरे भुलाई गए। तब जा, जा निकर, तो निकरा। तेले पानी के ना लागे, दुपहरिया में दौड़त हमसे आऊ। अच्छा, लेके आवत ही साहेब। कहाँ से लउबू? यहीं से लेके आवत ही। कहाँ यहीं से? अरे, हम मांग के लेके आवत ही पड़ोसी से। पड़ोसी से मांग के लावत हऊ, थोड़ी होत रिपोर्ट लिख जात है। साहेब, अब इतना हमरे लगे पैसो ना रहे, ऊपर से पतोहू मारे से दिमाग रहा सनका। तोरे घरे आउब, तेले पानी खर्चा लायक ना, दुपहरिया में घामे में पागल है। चल, घरे आया, लाई लिहे। तो ठंडा उंडा ना पियब। वो घर आया, लाई। ई दुकान ना हो, उधार सामान लेबू, यहाँ पहले एडवांस जमा होत है। तब का झउए, एस मुँह बनाइ के उठाइ के चली जाऊ है, पैसा नाहीं रहत है। तू ज्यादा जिन बोला, डोरी सोरी बांधे है, लटका बाटे। देखत हऊ, साथे में एक जौन है ना कांस्टेबल वही, हम आउब ए ही, दुनिया के खर्चा चाहिए, ओकरे बाद फिर गाड़ी जौन जाए, गाड़ी के पैसे। साहब, वो घर आया ना, घर दे दे भाई। घरे ना, जौन लागे ही लागे, तो रिपोर्ट होए। तब ही बैठे रहा, हम 5 मिनट में आवत है। हाँ, लेके आवा। हाँ। कतौ से लेके आवा। पैसा न कौड़ी, चली यहीं रिपोर्ट लिखावे। यार साहब, फालतू में भगा दिए, घर पैसो बढ़ा के ले लेता ना। अरे चुप रहा ना, मैं एक हफ्ता मारब, जना गाजर मुरैया है। ठीक बा। चलो। हटा, हटा, एक ओरी चला। आओ बैठे। साहब, इनका एक ओरी खड़ा करा दिए। लग पैसवा आई गयो? हाँ साहब, आई गए, ले। लाओ दा। ला। एकदम पगलेट है का? का भा? घूस ऊपर से ना दिया, ठीक बा, सब सामने। तब? टेबल तरे दा। मांगत हा सबके सामने और ले बदे जवन हा टेबल के तरे दे। अब नियम है, सब कानून है। अच्छा। तो मैं मान लो कौनो वीडियो सीडियो बना ले तब। अच्छा, तो हमार कुल कंप्लेन लिख ले है ना? हाँ। तो हम जात ही, समय से चला आया हमरे घरे। हाँ, समय से चला, बात सुन ला हमार तू। हाँ। जौन पैसा देहे बाटू ना, हाँ, हाँ। एकर हमार दुनिया खर्चा पानी हो जाए। अब तोरे घरे आउब, तोरे पतोह पकड़ के लाके हवालात में डालब। हाँ, हाँ। ओकरे बाद ना ओकर खर्चा अलग से लागे, और हमार से ना जैसे आउब ना तेले पेट्रोले के और ठंडा उंडा के, और शाम को हमसे दारू पीत है। चलो साहब, जुगाड़ कर देब हम। ओकर पैसा अलग से देके पड़े। हम जुगाड़ कर देब, लेकिन लइ आया ना साहब ना, हाँ। इतना मारा, इतना मारा ओकर ना, पूरा हड्डी जवन है सूज गया वजह तू टेंशन जिन ले, उनका मारत, मारत, मारत ना बेहोश कर देब। हाँ साहब। अगर थोड़ा पैसा बढ़ा देबो ना, बिजली के शार्ट छुआ देब। अरे साहब, तब तो और बढ़िया रही। हाँ। बहुत चपर चपर बोलत है उ। अगर उ ज्यादा पैसे दे ना, फिर तोरे शार्ट छुआ देब। हाँ? हाँ। साहेब, नाहीं साहेब, हमार से गलत सिस्टम है। बात है। हमार से सिस्टम ही है, जे ज्यादा पैसे दे, हमसे मुँह गोरी हो जाइत है। साहेब, हाँ, और का? ओकर दुगुना हम पैसे देब, हाँ। लेकिन वही शार्ट छुआया। ठीक जा। हाँ। तू जा, अब हम ना गाड़ी लेके गश्त मारी थे। ठीक बा साहेब। जा। हाँ। तू जा। तू टेंशन नहीं ले, तुरंत जा, ओकरा बाद अब्बे हमसे आई थे। यहाँ हवलदार। कहो साहेब, कितने जुगाड़ भा? अरे, पहले तो कम बता दी जुगाड़। हवलदार है, हवलदार की नहीं रहा, ठीक बा? ठीक बा। हाँ, कुर्सी पे बैठ बा। हे साहेब, हे। हाँ। सजो के एक बंटी बबली देवाई दीजिए यार। हाँ, चुप रहा, मिल जाए। ठीक बा। हम जो रही ने, हाँ। हम इंग्लिश लेब, हाँ। और तोका देसी देवाउब। उहे बंटी बबली एक देवाई दी। काम करे जानता है? हाँ। चला ओकरे यहाँ दोनों पार्टी जाने पैसा ले लेवा जाए। बुढ़िया पैसा दे गवाइबे और पैसा देबे के रे? हाँ। ओकरे पतोहियो से पैसा ऐंठ जाए। चला। अब पतोहियो ओकर बढ़िया सेटअप कर लेब हम। ओहे जुगाड़ में रहबे करस तू। हाँ। चला, गाड़ी चलावा। ला बंदूकी पकड़ा। ना, अच्छा, तू ले रहा, ले रहा। हम चलावत है। बैठे। रुका रहा, छे, रुका रहा, देख तेल ओल बाग नहीं है। तेल ना, अगर तेल चुक जाए ना, तो ठेलवाउब। ठीक बा। हाँ, अगर तेल के पैसा उ दे दे ना, हाँ। तो भराई लेब। ठीक बा। चले? हाँ। चला। हाँ। चला, गश्त कई आई थोड़ा। हवलदार है यार, किस डरा था? अब वहाँ गिर जाब तब? छोड़। आ। कहाँ गई रे? ए डाइनिया, हियाँ आउ तो। मार मार के मारे हैं, हमका भूसा बनाइ दिहे हैं इन्हें। का है? का हवे, जौन तोहरे देह में बहुत चर्बी भव ना, गर्मी भव ना, गए रहे रिपोर्ट लिखावे, लिखाई का है, अबे पुलिस आवत होई ना, लइ जही तोका बंद कइके ना, धइ कड़ यही तब तू सही रहबू। अब इतना लात खाऊ तोहार इल्लत सुधरा नाई ना, फिर खमच दई का पकड़ के? अरे तू हमार चक्कर छोड़ा, अब तू सुधरबू। जब जगह बोलाए को बोला लिया, पुलिस दरोगा के ना हम डेराई ते ना, हम ऐसे मुट्ठिया में बांध के घूमी थी। हाँ, तू तो सबके माई है, यही हो, देश के माई है, यही हो, तो मुट्ठी में बांध के ना घूमबू। घूमी थी तो यही, समझी कि नहीं? जब बोलाई तू देख ले कि पुलिस दरोगा हमार का उखाड़ लेथी। आवत है अब भाई, हाँ। अब तोका ना, ओकरे बाद देख लू तोहर का हाल करब। हाँ, जा, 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 देख ले। फाड़ के मारब। हाँ, जा। हाँ, आवे दे। चमेली के घर ये है? हाँ, ये है। है भैया, आवा। उतरा, उतरा हवलदार। ये है? हाँ। आवा देखी तो। चला। चला, आगे, आगे चला। आवा। का साहेब, आ गया? ए, चमेली तू ही ना हो ना? अरे का साहेब, तुहू मजाक करत है। अबे रिपोर्ट लिखाइ के आवत है, भुलाउ गए लप से। तोहरे के नाम थाना में 52 चमेली आवत हिन, ठीक बा? अरे तो कम से कम चेहरा चीन्हे के चाही। हाँ, ठीक है, तू चमेली हो ना? हाँ। तोर पतोह का नाम है चंपा? हाँ, चंपा। चला ठीक है, चंपा, चमेली, हाँ। बेला, गुलाब, जूही। अरे साहेब, काम करा। चला ठीक है, अपने ना पतोह बुलावा। हाँ। हे सुनत ही, हियाँ आओ तो। ए साहेब, ए, उधर की चला, हम आवा जल्दी। अरे यार, तू हवलदार है, तू बैठबा, हम बैठब, ठीक बा? तू खड़ा रहा। ए, अटन मार रोब देखावत है। ए, बदतमीज। ए, सुनत हू, साहेब जानता है, इनके अंदर बहुत गर्मी बा, बहुत चर्बी बा। ए, बहुत हमका मारत ही साहेब। तोहार पतोह जानता हूँ निक बा, लेकिन एकर दांत हल्का किरान बा। साहेब। हाँ। बजबा तो एकदम मेंटेन कीन बा। चुप रहा, बक नहीं तू, हम बात करता ही ना। ठीक बा। हाँ, तू ना बोला। बताओ, तू का चाहत हो? साहेब, जौन बताए रहे, हम उहे चाहत ही है। तो टेंशन जिन ले, इनका ले जाते थाना में, जानता हूँ। हाँ, साहेब। वहीं बात होए। हाँ। ए अम्मा, अम्मा बचाई हटा, ना, अम्मा, छोड़ा हमका। मरी ले जाए के। ए, चला थाना में वहीं बात होए, ठीक बा? नहीं जा। साहब, हमार गलती कुछ ना है, अम्मा के सब कुछ करी नहीं। तोहार गलती बा कि नाहीं बा, उ सब थाना में बात होए, हियाँ ना बात होए, ठीक बा? साहब, तोरे पास बेल्ट ना, इनका आपन देई का? नहीं, हमें रहाई दे। ठीक बा। सरकार अबे घाटे में चलत बा। ठीक है, चला, हम जौन बात करे के थाना में बात क्यों क्लियर है? अम्मा जा। बचाई ला। ए, नहीं, अम्मा जा। खींचू हुआ। जा। आओ, जा बदतमीज। जा साहब लिए, जा। जाए माई, उन्हें कूट जाई ने, तब सही हुई। जौन इनके अंदर बहुत गर्मी बा ना, इतना कुल हमका मारे हैं, कुल हमार देह पिरात ना, ऐसे इनहू करंट लागे ना, तब पता चले ओकर दर्द का होत है। बड़ा मजा आए जब मार खाई दे। आओ, आओ जल्दी, आओ। हाँ, रुक जा। बैठिए। हटा। हे, तू ना आए। हाँ। उतरा पहले, उतरा। हे, तू बैठे, बैठे तू। हम कैसे आउब? तू ना, हाँ। हम इनका लिए चलता ही। हाँ। तू पैदल आओ थाना पे। पैदल? हाँ, ठीक बा? जा। हाँ, तू पैदल आओ थाना पे, इनका लिए चलता ही, ठीक बा? ठीक जा। थोड़ा जल्दी आए, तो पानी नहीं लावे के है। ठीक जा। हाँ, पानी लावे के बाद थोड़ा बिस्तर उस्तर साफ करे के है। ठीक बा। हाँ, तुरंत आवा। हमें चूतिए समझे है ना भाई, बंटी बबली मार्ग पहुँचे जहाँ ने, लगाओ कई फाइट खींच के। ससुर की नाती पानी मंगाई, बिस्तरा साफ कराई, भाई साफ करके दिखाई थे क्या? उधर आ। आवा, आ इधर। बदतमीज बुढ़िया को सताती है। बैठ। आवा, तोहरे नाम पे जौन रिपोर्ट बा ना, अब्बे बताई तोका। हम ले चल के पीछे जौन बा ना जंगल, वहीं बा हमार थाना, वहीं डालब तोका। और वहाँ जंगले में बड़ा बड़ा सियार, लड़ियावा सियार, तेदुआ, ऊदबिलाव, कुल बाटन, ठीक बा? साहब, एक बात कही? हाँ। हमें सजा जिन दा, हमें मारा जिन, बल्कि हमार नंबर ले, हमसे बात करा करा। तोका जवन सजा देब ना, करियो पानी के सजा देब और करियो भालू सजा देब। करियो भालू तोका डरवाए, हाँ, हाँ करके उन जंगले में, ठीक है? पूरा जंगले में कुल जानवर है ना, और वहीं थाना हमार बा बीचे में। हाँ, हमरे डर लागत है साहब। साहब, एक बात कही? तोहार नाम चंपा है ने? हाँ, हमार नाम हाँ, चंपा, या नाम नोट बा। चंपा, हाँ। हाँ। साहब, हमार नंबर लैला, हमसे बात करा करा, और हमार मनसेधू ना बाहरे रहतिन बम्बई, तो रात बिरात मिले जुले आवा करा, और जहाँ तू बोलउबा हमें मिले बरे ना, हम हुआँ आ जाब। अगर टिंचू टिंचू करे चाहबा ना, उहो तोसे कह लिए भाई। चुप बदतमीज, अपने प्यार के जाल में का फंसावत बाई, फालतू बात ना है, ठीक बा? हम जौन है पब्लिक के जौन है ना सेवा में लगाए ही हैं, ये तोहार सेवा करे में ना लगाए हम। तो साहब, हमार बात समझे के कोशिश करा, तोहार पब्लिक सेवा करत है और हम तोहार सेवा करब। ए, हवलदार, उठा, आइए। लागत हवलदार पैदल आवत रहन, थक गवा। उठा का, ए, उठा, हवलदार। का यार, का समझ के रखे यार तू यार? उठा यहाँ रहा पहले, उठ क्या रहा? आए गिर गया, उठा, चल बैठिए। यार आओ, खड़ा हो। हाँ। आवा। अब बतावा। आइए तू? हाँ, आइए। एक काम करा, जानता है? हाँ। जा, ठंडा पानी भरे आ बोतल में, तब फिर बात होई तोसे, जा। हम ना जाबै। यार, कैसे ना जाबा? हुआँ से पैदल ही दौड़ाया है तू। अरे तो भाई, जब हम कहते इनका ले आई के आवत रहे, तोका पैदल ना आवे पड़े। तीन जने बैठ सकत रहे न पे। यार, गरमा जिन, जानता है, जा पानी ले आवा, पानी, ठंडा पानी पिए, तू पिए, मऊ पिए, हम पिए, तब बात करिए, जा लेके आवा। अच्छा, लाइन आवत है का? तू यार, जा लेके आवा पानी पहले। जात ही। हाँ, लेके आओ जा पानी। साहब, एक बात कही? रुकी रहा पहले। तुरंत जा, पानी लेके आवा। हाँ, अब बोला, बताओ जल्दी। कहत ही साहब ना, हाँ। तोहार चैनिया खुली बा। हाँ, ये हमार चैन ना हमेशा खुले रहे, हवा लेवे तो खोले है। अच्छा। अब बताओ, का कहत रहे, जल्दी बोला। कहत रहे ना, हाँ। हमार नंबर ले, हमसे बात करा करा दिन रात, एनी टाइम हमार मोबाइल एकदम फ्री। ठीक है, नंबर दे दे अपन, लेकिन ना सब सामने चिल्ला करा, बोला नंबर जल्दी। हाँ, 9372, हाँ। 9181, हाँ, 94। हाँ। हाँ, तोहार नंबर नोट कर ले, ठीक बा? ठीक बा। तो ले फोन कर, केहू सामने ना बोला करा, हाँ? ठीक बा सर। तोहार सारी सजा माफ कर देब। ठीक है। हाँ, क्लियर है? हाँ, क्लियर है। चला, और कुछ? साहब, हम का कहत रहे ना, हमें सेवा क मौका देना साहब, जौन कहबा हम तौन कह देब और अच्छे से तोहार सेवा करब। तू टेंशन ना ला, ठीक बा? ठीक। ए, ए, जरा दूर होइके। आई गया पानी लेके? ला पानी पिए। हाँ, ठीक बा। चला यार, खड़ा हो तू। ना, हम बीच में खड़ा रहब, हम ही खड़ा हो। चला यार, यार चला। ला पहले पानी पिए। साहब, हमरे पियास ना लगी। अरे पिए पानी। साहब, हमरे पियास ना लगी बा। अगर पानी ना पीबा, सजा कर दे दिए। नहीं साहब, समझा करा, हमरे पियास ना लगी बा। चला ठीक, पानी ना पीबू ना? नहीं। साहब, तोहार टाँका भिड़ गई, हम मिला। चुप रहो, चुप। साहब, तब अब हम जाई? तू टेंशन जिन ला, तोका अपने गाड़ी छोड़वावत ही। ठीक बा साहब, छोड़वाई देबा। ए, बहुत बहुत धन्यवाद। हवलदार, ला पकड़ा चाबी, जा इनका गाड़ी से छोड़ के आवा, जा। ला पकड़ा बंदूक, ई संभारे रहा। ये रख दे बंदूक। ला। रख दे यार, रखा, जा। ठीक बा साहब, नमस्ते। नमस्ते, जा, तोका छोड़ देही, अगर कौनो तकलीफ दिक्कत होई, फोन किहू। ठीक बा साहब। हाँ, ठीक बा, जा। कौनो दिक्कत हो तो हम आपके सेवा में हाजिर रही। हाँ, हाँ, जा, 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 अब हम फोन करब, हाँ? ठीक। तब बात हो जा। ठीक है साहब। हाँ, जा, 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 जा। चला, ए। अरे, रात को धराई रहा, घुमावत गड़िए। हे हवलदार, हे रोबाना, इनका अच्छे से छोड़ के आया और अच्छे धक्का उक्का ना लागे पावे। हाँ। ठीक बा, गाड़ी घुमावा। आज बाद हमरे गाड़ी बैठबो न करही। अरे ठीक बा, चला, बैठे, बैठे, जल्दी बैठे। ठीक, ठीक बा बैठे, साहब। बैठे, आराम से जाओ, जानता हूँ। हाँ। अगर अच्छे कुदावे फनावे बताओ हमका। ठीक बा साहब। अब हम फोन करब तोहरे नंबर पे, हाँ? हाँ, हाँ साहब। हाँ, जा, अरे जा। भैया, बैठा ही जा। बैठे। जा, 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 जा। जा। जा, जा। बाय, बाय। जाई? अब लागत हमार काम हो जाए। साहब, आराम से। हाँ, चला उतरा। अब जा। पानियो नहीं ना पियउबू? अरे जा, अब हुई पानी पिया चौकी पे, हियाँ पानी पीबा, आइया बड़का। ठीक, जाते जा। तो एक घरे और जाए, जाते ऐसे निकल जाते हैं। फर फर ऐसे ना दिख गाड़ू, ज्यादा बोलता ना, मोछवा उचार तोरा फोन धई जाई। हजक पीटू नहीं तो पहुँचा दे, जना एहसान कइ देहेन। बूढ़ा, अपना हियाँ चैन के नींद पसर के सोवत यहाँ, और हमें हुआँ जेल में बंद करवाई देहे रहू, तोहें का लागत है? त फिर आइ गए? हाँ, फिर आइ गए। तोहें का लागत कि हम जेल में बंद रहब? पुलिसवा के ना अपने जाल में फंसाए, ओकरे बाद में हमें छोड़ देस। अब ना उल्टा वो तोहें खुदे जेल में ले जाए दोबारा। अरे तू इतना कंकाइन है ये हो, उन्होंने उबियाई के होई तोहसे। अब तू बतावा। अरे माई रे। का करबू? अब का करबू? अब का करबू? हाँ? अब का करबू? हमें हुआँ चली जेल में भेजवावे पड़ी। तार गाड़ा नहीं ते, गरियाए के तो मन नहीं करता, लेकिन गरियावत ही तो है। तोहर ऐसे चाल ये है ना कि तोहे का कही हम। ऊपर पर आऊ न मरा ही। अब तो तोहका ना एक लोटा पानी बरे तरस जाबू। जौन बैठे बैठे तोहे चपावत रहे ना, अब आउ लहू रासन तोहे देब बैठे बैठे। चाबू। अरे राम हो, हे भगवान। चट्टे नहीं आऊ। ऐसे कैसे पीछा छूटे भगवान, पुलिसवा लइ गयन, उन्होंने ना कहेन लगाई दुई पैना जमाना है सही हो जाते, उन्होंने सबे छोड़ देहन है। बा, बड़ी कबाहत है जिए क हमरे।